बस, बस, पूरा बाबा नइके हो गया का? बड़ा परेशान नजर आवत है। अबे यार, सब हमके अनपढ़ समझत हैं, जाहिल समझत हैं, गंवार समझत हैं, कुत्ता समझत हैं। हम कौनो नजर से अनपढ़ गंवार लगत है? लागत है, उ ते तू हइये है। अरे बस, बस, चला छोड़ा हटा। और हमने जीवन में इतना पैसा कमाब, इतना पैसा कमाब, इतना पैसा कमाब, इतना पैसा, बोरा बोरा भर के पैसा। अरे बस, बस, इतना पैसवा कमाई के रखबे कहाँ? उ तो हम पैसवा रखिन लेबे यार, पर हमरे दिमाग में कोनो आइडिया नाहीं आवत कि जौने से ट्रैक्टर भर भर पैसा आवे। उ तो हइये है, हमार बाप बिजनेसमैन, हम बिजनेसमैन के बेटवा। बिजनेसमैन? उ तोहार बाप आलू ठेला लगात हू, बिजनेस है? तब का बिजनेस ना है? अरे यार, उ आलू ठेला लगात हू, बिजनेस है? हाँ, हमारी अम्मी जान कहती थी, बिजनेस से बड़ा कोई धर्म नहीं होता और धर्म से बड़ा कोई धन नहीं होता। अरे यार, उ तो शाहरुख खान के अम्मा कहत रही। केहू के तो अम्मा कहत रही। अच्छा, बिजनेस करे में केहू मूड़ ते न फोड़े के रे? नाही यार, पैसा चाही। हमरे पास 10 रुपया बा। धत। तो? ओकरे खातिर 40-50 हजार रुपया चाहे। अच्छा, 40-50 हजार रुपया के जुगाड़ करी त। जौनपुर वालों ने दिया भारत को 10 ट्रक अरमूद। अरे यार, भारत वालन का अरमूद ना जुगाड़ पावता। अरे भैया, अरमूद ना, अमरूद बोला जात है। वह तो हमहू कहत है, अरमूद। अरे भैया, अमरूद कहा जात है, अमरूद। अरे यार, वही तो लिखा बाटे, अरमूद। अरे भगवान, आधा आधा पढ़। अम। अम। रूद। अरमूद। अमरूद होत है भाई, अमरूद। वही तो हमहू कहत है, अरमूद। धत! पढ़े वढ़े ना है, ना है पेपर पढ़े। ए, हमरे हिंदी उंदी समझ में ना, तब अंग्रेजी वाला हो ना, लगता पढ़ ले। अंग्रेजी वाला? हाँ। हक, हक, हट, हट।